ई लड़की अइसन अइसन बतिया बतिये बात में बोल देत है ना, हमरे गुस्सा लग जात है। तोहरा ही तो बिटिया है। कहे नाई कहबू, हमार बिटिया है, हमार बिटिया है। 9 महीना कोख में रखे ही, हम जनते नाई केकर बिटिया है। जब तू बतैबू तबे हम जानिब कि हमार बिटिया है। अब चलो जल्दी, चले में देरी होत बा। अब वहाँ ऐसे कुछ उटपटांग न बोले लागियो। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगे हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी ज़रूर दबाइएगा भाई। आज के भी वीडियो में बहुत मज़ा आएगा। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू। का खइबू का अम्मा? नाही नाही, तू ही खाओ। इहे कुल खाए के पेटवा भर लेब। का पता अबे खनवो खाए के लिए पूछ बैठे, तो कौने पेटे खाइब? और कुछ खाए हुए के लाई का अम्मा? नाही नाही, इहे इतना बहुत बा। अम्मा कहत है ना बहिन, खनवो तो खाए के बा। इहे कुल खाए के पेटवा भर लेइहें, तो खनवा कौने पेटे खइहें? बोले बिना रह नाय पौतिउ। तू ही न कहिउ है, इहे कुल खाए के पेटवा भर लेबू, तो खनवा कौने पेटे खइबू? मजाक करत बा हमार पतोहिया, बड़िए हंसरोग है, रोवत मनई के हंसावे जानत है। जाओ तनी लड़कवा के लइके आओ, लड़कवो के देख लेई। खवाई पियाई तो होत रही, पहिले तो लड़कवा तो देख लेई। ना होई, आज भर यहीं रह जावा जाई, बिहान दुपहरिया उपहरिया खा के तब जावा जाई। कहे ना हमार पतोहिया बड़ी हंसलोग है, एकरे बतिया तो हमरे हंसी छूट जात है। ऐसे एकर मजाक करे के आदत है। जाओ दुलहिन तनी लड़कवा के लइके आओ। घरे दुआर से पता चलत बा, जब घर दुआर इतना बढ़िया बा, खातिरदारी इतना बढ़िया होत बा, तो लड़को तो बढ़िया होई। हमको लगता है भाई, मोटका जिज्जी के घर में बूढ़ा ने लड़का देखने के लिए आए थे। खानदार, मतलब कि अच्छा से खवाया पियाया, सब चीज़ अच्छे से किया। भाई देखते हैं लड़का पसंद आता कि नहीं आता, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। ज्यादा लजाथिन। देखो छोटकू, उतना लजाओ ना, तोहार होए वाली सास हइन। अम्मा, ई तो उहे लड़कवा हइन, जौन गोबरा पाथत रहिन। अपने बिटिया के लिए गोबर पथना दामाद खोजे हयू। ज्यादा खाए पिए पर ना ध्यान दियू। तोहार बिटियो ऐसे ही आके गोबरा पथिए, इतना जान रखियो। अरे सरवा, ई हमार होए वाली सास रहिन है, जेकरे समनवा हम गोबर पाथत रहे है। तबे अम्मा काव कहत हयू, लड़कवा देखियो? घरे जाके बताइब। काहे, इहाँ बतावे में का होत बा? का होए गए ये लोग के? काहे खाए पी के चलता बनिन? लड़कवा पसंद ना आया का? कुछ बतइबो नाहीं किहिन। अरे भाई, ये क्या? बूढ़ा ने भाई लड़का को देखा भाई, ऐसे ही भाग गए बिन बताए कि लड़का सही कि बेकार है भाई, कुछ बताया ही नहीं। मोटका जिज्जी आप सोच में पड़ गए भाई, ये कैसा, कुछ भी बताया नहीं है, ये कैसे चले गए, वो ज़्यादा वो भी नहीं किया। देखते हैं भाई आगे क्या होता है। मोटका जिज्जी को बताते ही नहीं बताते, मोटका जिज्जी भाई अफसोस में पड़ गए, ये कैसे हुआ। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते हैं आगे क्या होता है भाई। अब अभी मजा आएगा ना भिड़ू। बाटे, बंद कर। ठीक बाटे। ये हमार पतोह रानी, सही कहियो, मने बिरेंद्रा तो हमार औलाद हुआ, उन्हों तो हम पैदा किए हैं, खाली बनवारी गिरधारी थोड़ी ना। वनिका लगे हम फोन लगाइत बाटा यही लगते, अब मांगी था हमहू पैसा उनसे, ज्यादा नहीं, ढेर नहीं तो 10-20 हजार तो देबे करे। मने बहिन वनहु खोए गुठली, वह छोटकी बहिनिया। रहे दे अम्मा, काहे इतना परेशान हुआ था ये? आ काहे भैया लोगन के परेशान करत है ये? ए बहिनी गुठला, चुपाई जाना तबे सुन लेबू दू चार बात हमरे मुँहे। सुनाई चाहत है? नाही रे दखी, नाही, नाही सुने चाहत है गुठला बहिनी। वो तो ऐसा बोल दीही। ए हमारे बहिनी, तू काहे इतना गुस्सा में बाटी? नाही हमारे बड़की जीजी, तुहे लागत हम गुस्सा में आयन। हमारे मुँह देख के तुहे लागत है गुस्सा में आयन। वो तो हम बूढ़ा से कहित बाटे, अगर गिरधारी बड़े जने दीहा पैसा, बनवारी बड़े जने दीहा पैसा, तो बिरेंद्रा दीहा पैसा। सबका सीधी बात। हेलो। हाँ, के बोलत हयू? तोहार माई बोली था बच्चा। का हाल चाल है अम्मा? ठीक बाटे कुल? आय, तबियत पानी ठीक बाटे? काहे याद कैली है आज? बेटवा, हाल चाल तो ठीक है, वो तोहारी, लेकिन हम खराब कई देबे अगर 10-20 हजार रुपया हमें ना दिहे। का बात करत है अम्मा? 10-20 मतलब 30 हजार रुपया तोका चाही? हाँ, हमें चाही। अब नाई देबा तो जानी जा तोहार खैर नाई। ये अम्मा, अब का बताई हम तोसे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। गलती नाई किहन हम, पुण्य किया बाटेन पुण्य अम्मा, लेकिन तोरे हिसाबे गलती लागी हमार पुण्य। हाँ। भाई मोटका जिज्जी और ललका जिज्जी के भाई लड़का हुआ था, इसीलिए भाई सब भाई से यानी कि सब बेटवा से पैसा मांग रहे थे भाई। एक जन वो दकना जिज्जी के पति से भी मांग रहे हैं। देखते हैं भाई वो क्या कहते हैं, हमको भाई नहीं दे रहे हैं। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा भाई, देते कि नहीं देते, किस चीज़ में भाई पैसा उड़ गया है। देखते हैं भाई बूढ़ा जिज्जी यानी कि बूढ़ा और दकना जिज्जी भाई इसमें बहुत खतरनाक है। दकना जिज्जी तो भाई सबको ही डराता है। देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। लेकिन अम्मा, इतना रुपया हम कहाँ से लइबा? बेटा, उ रुपयवा हम्मे चाही, काहे कि तोहरे बहिनी का डिलीवरी भा बाटे। तोहरे बहिनी का पाँच पाँच लड़िका भइन है, पाँच लड़िकन का मामा बना है तू। आ जानत है, बहुत हॉस्पिटल का बिल आए बाटे, आ जौन यहाँ भर के खर्चा वर्चा लाग बाटे, उ अलग से। त 30 हजरवा त चाही, चाहे जैसे ही दियो, आ छोटकुआ दियत बाटे, आ जानत है, बनवारी गिरधारी दियत है, त तू नहीं दियबा? दियक त दई दियत है, लेकिन रुपया नाई है। कहिया देबा? बिहान? का कहत है रे अम्मा, बिहान कैसे दे सकी? अच्छा, अच्छा, त परव देबहु ना? ठीक है बेटा, परव दे दिहा पैसा। हे पतोहिया, गुस्सा ना करे, परव दी पैसवा परव, वो 30 हजार दी, 10 हजार ते कलुआ का फीस भर दिया, 20 हजार हम गुठुल्ली का इलाज में खर्चा कर दिया। अम्मा! चिल्ला बंद कर, जाने। अम्मा, चिल्लाइत नाई है, लेकिन कहित बाटे पैसवा कहाँ से दिया? बेटा, तू पैसा ऐसे निकाला, चाहे वैसे निकाला, चाहे जैसे। भाई वीडियो अच्छी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। आप सब बड़े बड़े यूट्यूबर को आप सब सपोर्ट करते हैं, एक छोटे यूट्यूबर को भी सपोर्ट कीजिए, सब्सक्राइब कर देना भाई। मना कही वैसे निकालियो, लेकिन पैसा हमें चाही। और ढेर चिल्लाबा त टंगरी उखाड़ी के हाथ में धई दिया भाई, जबान काट के तोहरे हाथ में धई दिया भाई, जाना तो तोहरे आँख निकाल के तोहरे हाथ में धई दिया भाई। दतवा बचा बाटा, उहो कह दे तूर के हाथ में धई दिया भाई। हाँ, सेम टू सेम। अब रख फोन दही जरा कई पूत। का भाई सासू अम्मा? यह हमार पतोह रानी, कहा था आज से बिहान भरे में, परो भरे में पैसा हम दई दिया बा। ठीक है सासू अम्मा, दई दिया पैसा, तब उनका भलाई बाटे, नहीं तो उनका हम दुर्दशा कई दिया। यह हमारी बिटिया, उ तो कहत रहा हम कौनो पुण्य के काम किए हयन, इन पैसवा खर्चा होई गए, लेकिन हमारी बिटिया तुहे कुछ बताए है? ये सासू अम्मा, तुमसे कह दिया चाहिए था, वह चाहे पुण्य करे चाहे पाप करे, लेकिन हमरे लिए हमरे बेटवा से बढ़ी के, हमरे परिवार से बढ़ी के कुछ नहीं बाटे। वह इज्जतिया अगर ना अपन बनवा में चाहत हुए, तो जौन हम कही तौन भर मान। का कही हमारे पतोह रानी, तुमसे हमारे बेटवा काव, हम काव, हमारे पूरा खानदान डरात है। फिर हमरे बेटवा का मजाल ही काव कि तुमसे पंगा ली। चला नीक बाटे, समझ बुद्धि तो है इतना। ठीक है सासू अम्मा, अब हम जाई था। जा, जा, जल्दी से जा दादा, नहीं भूचाल आई जाई, जा। हमको लगता है दकना जिज्जी की पति भाई पैसा देने से इनकार कर दिया है। बूढ़ा ने पूरा जोर दबाव किया था कि 2 दिन में पैसा मिल जाना चाहिए 30,000। देते भाई, 2 दिन में देते कि नहीं देते, वीडियो देखने के बाद पता चलेगा। भाई दकना जिज्जी भाई हमको लगता है भाई जान जाएंगे भाई, बहुत गरियाएंगे। इसीलिए भाई बूढ़ा जी अपने दकना जिज्जी को नहीं बताए थे। देखते हैं भाई किस तरह, कितने दिन तक का छुपाएंगे, एक दिन सच निकल ही आता है। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते हैं आगे क्या होता है भाई। अरे हमार दादा, दादा। अब है सासू अम्मा, कुछ नहीं भरे पतोहिया, पैसा गिनते पैसा। कहा बहिनी लोग, भैया लोग, ई पुण्य काव किया बाटे हमारे बेटा, वो जन्म पैसा खर्चा होई गए। और तो कहत रहा, अगर पुण्य किया बाटेन हम, माई ते जनबे तो तोका बुरा काम लागी, पाप लागी, पाप। आ जाई दियो, का बात हुई? पाप के तो पता नहीं बाटे, लेकिन उन्हें हमरा पतोहिया के श्राप जरूर लागी। कहाँ हई, कहाँ हई तोहारे दादी? ये हमारी बाबा, दोनों बुआ से लड़ाई होई गए, मम्मी का, बड़की मम्मी का। त तीनों जनी अपन बोरिया बिस्तर बांधी निकल ली घर छोड़ी के। पीछे पीछे दादी गई है रुआ कहानी के तीनों जनी का। का बात करत है रे गोलुआ? ए हमारी दादी लोगे, हम झूठ नहीं बोली था। तोहरे यकीन ना होई ना, त जाए के बुआ लोगन से पूछ लियो, नहीं लोग भेजी हैं। पूछे पुछावे का टाइम नहीं बाटे हमारी बच्चा, चल हमरे संगरी चलो, नहीं तोहरी दादी अनाथ कई दी है आप। लेकिन गई तो हमारी मम्मी है घरा छोड़ी के बाबा। दादी कहीं का होइया अब लौटे हमको लगता है भाई बूढ़ा जी अपने मतलब कि बहन से लड़े थे, बुआ से, उन्हीं के चक्कर में भाई कुआं में कूदने जा रहे हैं, वो कल्लू बताया था। देखते हैं भाई उनको कोई बचाने के लिए जाता है कि नहीं जाता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। मोटका पतोहा, ललका पतोहा, हमार दखिनहा पतोहा, हमार तीनों पतोहिया, सुनरकिन पतोहिया। अलविदा हमारे पतोहा। एक, दुइ, तीन। के पकड़िस हम्मै? कही था छोड़ दे हम्मै, छोड़ दे, नहीं तो लिहाई दिहाई गिरवाई ही कुआं मा। बाल बाल से बच गए हैं। बूढ़ा जी कुआं में कूदने वाली थी, ललका जिज्जी उनको पकड़ लिया था। देखते हैं भाई किस कारण, सब बताते नहीं बताते किस कारण से कूदने लिए गए थे कुआं में, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं भाई आगे सीन में क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। इंजन खवायो, अबहिन ऊपर आई जा, नहीं जानत नहीं हो, गिरी जाबू अबहिन कुआं मा। एक बाटे रे पतोहिया, आई था ऊपर आई था। अरे दादा हो दादा, बचावे के चक्कर में हमारे मुँह दीदा फोड़ दी है सासू अम्मा। अरे हमारी बपई, अरे हमार ददई, सासू अम्मा ई का करती है? सासू अम्मा, तू ठीक है? पतोहिया जतन रे वापिस आई गा बाटा, तो हम ठीक है रहबई ना। ये हमारी पतोहिया, तोहरे तो हमारी जान लई लियत रहे। देखा सासू अम्मा, हमरे तोहारी जान नहीं, तू खुद के खुद से जान लियत रही। और हाँ सासू अम्मा, ऊपर से उठ जा हमनी के, नहीं तोहरे जाने का पता नहीं, लेकिन हमनी के जान जरूर डरी आई जाई आज। बुढ़िया तोहारी आज मौत के मुंह से बाहर ही आई है। तोहरे लोगन का तनी भस सबर नहीं होत है, बर्दाश्त नहीं होत है। सुते रहो, ऐसे सुते रहो 2, 4, 10 मिनट। चलो भाई, ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी बूढ़ा को बचा लिया भाई कुआं कूदने से, बढ़िया बचा लिया है। आप सबको भाई ये सब वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। घंटी दबाने से भाई मैं जब वीडियो अपलोड करूँ तुरंत आपके लगे नोटिफिकेशन तुरंत आते। आप वो कर लेना, सब्सक्राइबर कर लेना भाई। आप अभी मजा आएगा ना भिड़ू।